रोटिया सेंक लेहन दुइ चार ठवन, गोहराई दिया मैं बाप बिटिया खाएं। ए माई, हमें छाग लोटी दे दिया। हाँ, हाँ, रूपा बिटिया परसत ही, अपने बाबू को गोहराई लावा, दुआरवा बैठा रहे। अरे मलकिन, परसा आई गएन हम। हाँ ना लिया जी खा, खाए के बताओ बाप बिटिया, कैसे बना है आज के साग? लाओ पहले अपने रूपा बिटिया खवाई। बहुत नीक छाग है बाबू। अरे बिटिया, बनावा क्या का आए, तोहरे माई के हाथे के साग आए। सही कहत ही शकुंतला, तोहरे हाथे के सरसों के साग और रोटी केहू पाई जाए ना, त अंगुरी चाट चाट के खाए। ए जी, जब से यह डोड़ही आए ना, तब से हमरे हाथे के सरसों के साग और रोटी बखाना था। ठंडी भय तीसरे चौथे बनवावा करा था। ए शकुंतला, वो का है ना, हरियर साग पात खाए से ठंडी में खून हुआ था, खून। और जनतिन यहाँ बुढ़ापा आई गा है, खाए पे न रहवा जाए, तबहीं बिटिया के पढ़ाई लिखाई के और बियाह करे का है। हे रूपा के बाबू, हमरे गौने के 20 साल बाद हमारी बिटिया भई ही, अगर एक बियाहे के नाव ले लिया था ना, तो हमार छाती फाट जात है। बहुत मान मानता से है एक बिटिया भगवान हमें देहे हैं, और इहे हमारे जिए के सहारा है, और हाथ गोड़ी आए हमारे तो है। हमरे आगे जौन है बियाहे वाहे के नाव न लिया करा। हे शकुंतला, बिटिया ऐसे हुआबे करत ही कि माई बाप का जान बन जात ही, विदा करत के माई बाप का करियाजा निकर जात है। हे बाबू, जैसे पूजा दीदी के बियाह भला है, वैसे हम लोग हुए, हम लोग दुल्हा आए, हमका ले जाए बाबू। अरे नाही बिटिया, अबहीं तुम्हें पढ़ाई लिखे का है और बड़ी हुए का है, तब तोहार बियाह हुए। हे बाबू, हम बड़ी तो वही, हमार बियाह कर दिया, जइया हमहू जाई मोटर से अपने ससुरे। सुनो शकुंतला, हमारे तो हाई जान बसत है बिटिया मा, और बिटिया अबहिने ससुरे जाए के सपना देखतिया है। हे शकुंतला के बाबू, अबहीं बिटिया नादान है, छोटिया है ना, यही से कहतिया है, जब बड़ी होई जाए तो ये नहु के जाए के ना मन कहे, यह सोची है अपने माई बाबू के साथे रही। हाँ शकुंतला, ठीक कहतिया है। अरे जय राम साढ़ू भाई, बहुत दिन बाद होसान्या। अच्छा अच्छा, हाँ हाँ, गेदहरे हमारे ठीक हैं। हाँ, गेदहरन का पढ़ाई लिखाई ठीक चलती है। हाँ हाँ साढ़ू भाई, पहले मनई खेती किसानी करत रहा, अब लड़का बच्चा मनई पढ़ावत लिखावत की नौकरी पाई जाए, नहीं बिहान का चार पैसा कमाए के देइहैं। इस हमहू पैसा के मुँह देखित नाय साढ़ू भाई, गेदहरन का पढ़ावे के ताई हम रुपया के मुँह नाय देखित। बिटिया हमार पचवे में है, बेटवा हमार चौथी में है। अरे नाही साढ़ू भाई, हमार गेदहरे पढ़े में बहुत काबिल हैं। स्कूल से आए के बाद हाथ मुँह धोए के, खाना खाए के, ओकरे बाद फिर हमार गेदहरे किताब लइके बैठ जाथे। हमें दुई परानी का बोलाइन का नाई परत की किताब लइके बैठा। अरे रामलाल, अरे छियदी, हमार जिगरी दोस्त। हे साढ़ू भाई, रखत ही, फिर बाद में बात करब। हमार बहुत पुराना दोस्त आवा है। हे बिटिया, हे बनवारी बेटवा। हाँ बाबूजी। जा अपने माई से कह दिया चाय पकौड़ी बढ़िया बनाई के लावे, हमार दोस्त आवा है, बताई दिहियो। ठीक है बाबू। अरे रामलाल, जय राम। अरे हमार जिगरी दोस्त, जय राम। आवा बैठा यार। घुमरी पलैया लैया। हे रूपा, चला छुल मुद्दे खेला जाए। हे छेदी भाई, दुइनो गेदहरन का देखा तो, अरे एक साल बाद मिला हैं, तभो एक दूसरे का पहचान लिहिन। हे रामलाल, दुइनो जने एक साल के छोट बड़ा हुए, नान्हन से एक साथे रहे, अब साल भरे से बिछुड़ा है, तो पहचनिहैं कैसे ना? हे रूपा, तोहार बहुत माया लागत रही, तू कहाँ चली गई रही रूपा हमका छोड़ के? हे बनवारी, हमार बाबू हमका लेके गाँव चला गए रहे। अरे रूपा, गाँव तो हमहू अही। शहर तो दूर यहाँ ही अच्छे। हे बनवारी, अपने बाबू से कह दिया कि अब हुआँ ना रहा, तोहरे घरे आए के रहे। हमहू अपने बाबू से कह दिया कि रूपा का अपने घरे राख लिया। ए रूपा, चला एक चीज देखाई, हम किताबे में बिलार बनाए ही, चिरई बनाए ही। हमका देखे का है, चला हमें देखावा। ए छेदी भाई, वो का है ना, हमारे मन में कुछ सवाल उठाता है, अगर बुरा ना माना तो कही। हे रामलाल, हमारे तोहरे दोस्ती के बीच में ई बुरा माने के कौनो सवाल है ना, बतावा दिल खोल के। जौन हमसे गरीब मनई लायक रहे, ओका हम जरूर कोशिश करब। अरे यार छेदी, हम यह सोचत ही, यही दोस्ती का रिश्तेदारी में बदल दीन जाए। हे भगवान, यह भिखारी से वही दोस्ती करे रहे हैं, अब रिश्तेदारी करे जाता है, वो हमारे बेटवा से। हमारे बनवारी के बाबू आज हमें बहुत चोट पहुँचाए हैं। अरे बनवारी बेटवा का हम अपने कलेजा से लगाई के रखे ही, कभौ ना हम समझन कि हमार सौतेला बेटवा है। आज ये बिना हमसे पूछे अपने भिखारी दोस्त के बिटिया के रिश्ता हमारे बेटवा से करे जाता है। आज हमारे बनवारी के बाबू बताई दीन, हमें एहसास दिलाई दीन कि हम सौतेली महतारी के महतारिन रह गए, तब है हमसे सलाह नाई लिहिन एक्कौ दाएं। बहुत चोट यही बात से हमारे लाग है बनवारी के बाबू। इनके दोस्त चला जाए तो इनसे हम पूछी, ई का करत है? तनी देर से छेदी सन्न है। अरे यार छेदी, कुछ हम गलत कहि देहन का? यार तुहका गलत लाग होए तो हम माफी मांगत ही तोहार गोड़ पकड़ के, माफ कइ दिया यार। हे यार रामलाल, आखिर माफी काहे हमसे मांगत हा? तू तो हमरे मन के बात छीन लेहा। एकरे मतलब रिश्ता पक्का समझी? हाँ, हाँ रामलाल, आज हम निधड़क होइ गएन। काहे कि हमार बिटिया हमरे दोस्त के पतोह बन के हमरे दोस्त के घरे आए, एक घर छोड़ के एक घरे आए। आज हम निधड़क होइ गएन रामलाल। हमरे बिटिया कभौ माई बाप के कमी महसूस न होए, हमसे ज्यादा तू हमरे बिटिया के सुखी रखबा। हाँ छेदी, ठीक कहत हा, रूपा बिटिया कौनो चीज के दुख न होए। जनता अहा, वही तो कहत ही हम निधड़क होइ गएन। तो ई रिश्ता हम पक्का समझत ही, जौने दिन दुइनो लड़िके बड़ा होइ जइहैं, वही दिन बियाह कइ दीन जाए। हाँ, हाँ समधी, रिश्ता पक्का समझा हमरे वार से। अब रिश्ता पक्का ही कइला है, तो हना लिया दुइनो जने गरमा गरम पकौड़ी या चाय पिया। अब तो कुछ कहि ना सकित, काहे कि अब हमार समधिन भयू तू। छोटा मुँह, बड़ी बात अब बोलत है। हाँ, ठीक है कहत है, अब तो समधिन भएन, तू हमार समधी भया। अरे समधी, पकौड़ी चाय ठंडी होइ जाती है, खाए के देखा तो कैसे बनी है। समधिन हमार पहिले चाय पकौड़ा लाजवाब बनावत रही, अब तो भाई रिश्ता जुड़ गया तो और स्वादिष्ट होइगा। हाँ, हाँ छेदी, पेट भर के खाइ लिया और लेक होए तो बताया। हाँ, हाँ, भिखारी होई के अमीर खिया रिश्ता जोड़त हैं तो खइहैं तो हइये। एकलौता हमार बेटवा है, सोचत हैं अपने भिखारी बिटिया का बियाह कई के सारी जात का मलकिन बिटिया हमार होई जाए, हमारा बुढ़ापा आराम से कट जाए। लेकिन अपने जितबे ई रिश्ता हम होए न दियब। हे भगवान, ई हमार बेटौनो का मनाए ना। रिश्ता तय होतै अपने नानी का हाथ पकड़ के लइके घूमत है दहिजरऊ। सोचत ही करोड़पति खिया बियाह करब, जहिया दान दहेज करिए रे पाई। ए भिखारी के बिटिया का हाथ पकड़ के लइके घूमत है। ए मलूबा बहुत अच्छी है, देखा। ए अम्मा, हम तोरे घरे रहबे, हम अपने घरे ना जाब। अरे मलकिन, तोहार पतोह बहिने से कहतिया है रहब। का बताई, अपने माई बाप का एकलौती बिटिया है। जब तक बचपन है तब तक रह लिया अपने माई बाबू के साथे रूपा बिटिया, ओकरे बाद यही घरे में तुहका रहे का है। हाँ, हाँ, रूपा बेटा, सुनो ना, का कहे तोहार काका? हे बनवारी बेटा, चला, जौन है पढ़ा लिखा तो, आखिर बिहान से पेपर शुरू है। हे अम्मा, हम ना पढ़ब, बाद में पढ़ब, अबहीं हम लोपा क साथे खेलब। हे बेटवा, जिद नाई करा जात है, वो का है, नहीं, नहीं तो फेल होई जाबा। चला घरे, चला, रूपा का जौन है रहे दिया अपने बाबू के लगे। ठीक है अम्मा। हे रूपा बेटा, पकौड़िया खायो कि नाई? नाई खाए ना हम अबहीं, हम खेलत रहे ना। ओका तो हम जानता यही, खेले छुट्टी पाबू तब तो खाबू। आवा, आवा गरम गरम खवाई। बहुत नीक पकौड़िया है बाबू। खाई ले बिटिया, नीक है तो। हमारे मालिक आज 3 दिन होइगा अपने दोस्त खिया गा है। कहे रहे बिहान भरे चला आउब, अबहीं आए नाय। अकेले रही थी बनरोगिनियन के नाय घरे मा। बिटिया रही वहू को लइके चला गा है। हे काकी, काकी, लुटावन के पतोहिया काहे गोहरावती है हमें? अरे का आई दुलहिन, चली आवे ऐसे। हाँ, हाँ, चाचा करावत ही बात। हे रामराज के दुलहिन, केकर फोन आए? हे काकी, बहुत दुखद खबर आए, बतला। दुखद खबर आए? हेलो? हाँ भौजी, पाई लागी, हम रामलाल बोलता ही। हाँ, हाँ, देवर जी, बतावा, जौन है, हाल चाल ठीक है, मलकिन हरे भले हैं? हाँ भौजी, सब ही भले बाए। जौन है, हमारे मालिक, हमार बिटिया कैसी है? आवत नाय ना आज? बाप बिटिया टिकै रही है वहीं। हे भौजी, माफ कइ दिया हमका, उ का है ना? अरे रामलाल देवर जी, का भवा, कौना गलती के माफ कइ दी? बतावा, हमार जीव बैठा जात है। का बताई भौजी, रूपा और छेदी भाई हियाँ से निकरे रहे हैं, एक्सीडेंट होइगा, अस्पताल मा भर्ती हैं। जतनी जल्दी होइ सके वतनी जल्दी आई जा। अरे मोरे रामवा, ई का होइगा? ई का होइगा बा? कैसे भवा रामलाल? ए भौजी, जतनी जल्दी होइ सके वतनी जल्दी चली आवा। यही आए के सब जान रखत ही, डॉक्टर बतावत है बाहर से दवाई लावे का। ठीक है, हम आवत ही तुरंते। ए काकी, भगवान तो तोहरे ऊपर विपत डाल दीहिन। आजकल देखत यह केतना एक्सीडेंट होत है, टैंकर फाट जात है, जुन दुनियन मनई मर जात है। आए दिन एक्सीडेंट होत है रोड पे। जतने सुविधा होइ गया है, बढ़िया झाइया रोड बन गया है, उतने रोज एक्सीडेंट होत है, उतने मनई मरत है रोज। हे भगवान, हे दुलहिन, हमरे घरे 1 रुपया नाई ना, 100 ठी रुपया दे दे तू, जाई चली जाई अपने रूपा बिटिया अपने बुढ़े के लगे देखी कैसा है। हाँ काकी, चला हम तुम्हें देता ही रुपया। दुलहिन, अपने बूढ़ा से ना बतायो, काहे कि वह बहुत तेज है, हम तुम्हें दे देबे बाद मा। ठीक है काकी, चिंता ना करा, चला। हे रूपा के बाबू, का होई गवा ई सब? ई सब का होई गवा रूपा के बाबू? कैसे भवा? सुनीता का माँ, चिंता ना करा। उ का है ना, हम बिटिया के लइके रोड पार करत रहेन, एक ठौर पिकअप वाला लावा चढ़ाई दीस। भगवान के बहुत बहुत धन्यवाद, जौन तू सही सलामत हा, हमार बिटिया सही सलामत है। माई ले, बाबू के अगुआ डॉक्टर काट लीन। बाबू लंगड़ा होइ गए माई। अब बाबू गोले गोले ना चल पाइए माई ले। बाबू के अक्के गोला है। ई हम का सुनत है? हे रूपा के बाबू, ई का सुनत है? सम्हारा अपने आप का। हे रामलाल, ई का सुनत है हम? हे मलकिन, घबरा ना, ये गोड़ा है ना, मरता नाई गई, जिंदा ही। अरे मोरे राम, के के का बिगाड़े रहन हम, जौन भगवान इतनी बड़ी हमें सजा दीन। अरे अकेले हम का करब जी? आय, बिटिया के शादी बियाह करे का है बड़ी भय पे, कमाई धमाई के रुपया इकट्ठा करे का है। हे समधिन। समधिन? हाँ, हाँ, उ का है ना, हम छेदी भाई से वादा कइ चुका ही कि रूपा बिटिया के टेंशन न लेइहैं, काहे कि अपने बनवारी बेटवा के साथे हम रूपा बिटिया के बियाह करब। अरे दोस्त हुए तो तोहरी खान हुए, दोस्त गरीब है, आज अपाहिज होइगा, ओकरे बिटिया का अपन बहू बनावा चाहत है। हमरे खोपड़ी पर के बोझ हल्क होइगा, नहीं तो यही खान होइगा रहे, हम का करित? चिंता न करा, उ का है ना, दोस्ती के रिश्ता रिश्तेदारी में बदल गया है। तू चिंता न करा, जौन दवाई के पैसा लागे ओका हम दियबे। अब के जमाना में के के कई हुआ थे, लेकिन दोस्त के ताई भगवान है, भगवान है। 20 साल बाद। रूपा बिटिया, ए रूपा बिटिया। आज रूपा बिटिया 20 साल के पूरा होइ गया है। बाप का एक्सीडेंट भए से अपाहिज होइ गया है और इनके माई आज के 10 साल पहले गुजर चुकी हैं। सिर्फ बाप बिटिया बचा है बस। हे बाबू, कहाँ चला गा रहा तू? हम कही थी आराम से बैठा रहा करा, कहूँ आवे जाए के होए तो हमें पठाई दिया करा। अरे बिटिया, कई दिन अपने अपाहिज बाप के सहारा बनबू बेटा? ए बाबू, जब तक हम जिंदा रहब, तब तक अपने बाप के हम सहारा बनब। अरे नंदरानी, ससुरे ना जवैया है का? हे भौजी, माई के गुजर गए के बाद बाबू और हम दुइये जने बचा ही, और हमें ससुरे पठाई गई हैं हमार बाबू। तो जानते नहीं हैं हमार बाबू अपाहिज हैं, के इनके देखभाल करे, के बनाए खवाए? हे नंदरानी, उ का है ना, माई बाप के चिंता करब गेद गेदहरा के धरम आए, लेकिन बिटिया पराई हुआ थी, एक ना एक दिन तो तुम्हें ससुरे जाइन के है। और देखत यहाँ तोहरे जोड़िया समौरी के, सब एक एक लड़का के महतारी यहाँ। हे काका, हमसे बड़ा हुआ, लेकिन कुछ सलाह दिया चाहत ही तोहका। हे पतोहू, गाँव भरे में एक तू ही तवा हा, जौन हमरे बिटिया के ख्याल रखत हो। हे काका, काहे न रखी, जब तक बूढ़ा रही ही ना, हमें बहुत मानती रही ही। जो नाई ना, तो ये घर के हम देखभाल कइन देत ही, तो कौनो एहसान नाई कइ देत ही। हाँ पतोहू, बतावा। हे काका, इहे कहा चाहत ही, जौन तोहार दोस्त रहे हे, रूपा बिटिया के साथे बियाहवा तय करे रहे अपने बेटवा के, अबही तक का कौनो खबर भेजाए नाई। और रूपा बिटिया बियाहे करे लायक होइ गई, उमर से बेउमर होइ गई है काका, तो बियाह जौन है गाँव देश में मिलब मुश्किल होइ जात है। इसे हम कहत ही कि उन्हीं के भरोसा ना बैठा रहा। रूपा बिट्टी के कहूँ देख के बियाह कइ दिया काका निमरे पतरे। ए पतोहू, रूपा बिटिया के चिंता कर दिया, वका जान के हमें बहुत खुशी मिली, लेकिन हमें अपने दोस्त पे पूरा भरोसा है कि हमार दोस्त कभौ धोखेबाजी ना करिहैं, हमरे बिटिया के साथे जरूर अपने बेटवा के बियाह करिहैं। हे काका, छोट मुँह बड़ी बात, हमें माफ करिहा कौनो गलत कहब तो। उ का है ना, अब रामलाल काका बहुत बड़ मनई होइ गा है भाई, बेटवा कमात है, अपना कमात है, उनके आगे अपने सबही कीड़ा मकोड़ा होई, तो अमीरी छोड़ के गरीबे खिया न बियाह करिहैं, भुलाइ गए होइहैं काका, उनका जाए दिया अब। नाही पतोहू, दुनिया बदल जाए लेकिन हमें अपने दोस्त पे पूरा भरोसा है। हमारे दोस्त वह पुराना यार आए और हमरी ताई अबही मूड़ कटावे ताई हमारे दोस्त तैयार रहे, हमें पूरा भरोसा है। हे काका, ये सब बातिया है तो हमार बात माना, जा जौन है पता कर आओ, अबही ले वही कौनो हाल चाल नाई देहे, लेकिन तोहार बिटिया कई दिन बैठाए रहबा घरे में। हाँ दुलहिन, ई बात तो बिल्कुल ठीक कहियो। चलत ही काका, जाए का है हमें हरियरी का। हे बाबू, भौजी कहे दिया, उनके बाती का मन पे ना लावा, हम तोहार सेवा करब बाबू। ए बिटिया, ये हमारे लिया 1 किलो आलू है, गोभी और 100 मेथी है, आपन बनायो खायो। तो आजे हम जात ही अपने दोस्त खिया। हे बाबू, एकरे मतलब मनबा ना? हे रूपा बिटिया, बुढ़ापा आइन गा है, उहउ अपाहिज कई दिन जिंदगी रहे, कई दिन नाहीं। हमरे ना रहे प अकेले होइ जाबू। यसे बिटिया, हम अपने जितबे तुहैं सुखी देखा चाहत ही, तू अपने घरे, अपने ससुराल मा और खुश रहा। हमरी ताईं बियाह करबू ना बिटिया तू? हाँ बाबू, तोहरे खुशी के ताईं हम सब कुछ करब। ठीक है बेटा, फिर लाओ 200 रुपया दिया, जाई देखी समधी का कहत है। हेलो, अरे बनवारी भैया, काव कहे, आवत है घरे, पढ़ाई पूरा होई गई। तो भैया, आओ फिर, हम रखत ही फोन, ई खुशखबरी माई का, बाबूजी का दी। बल्ले बल्ले, हमार भैया आवत है शहर से पढ़ के। ए अम्मा, बाबू, ए पुष्पा बिटिया, का भवा, काहे इतना खुशी है? हाँ बिटिया, खाना खाए जात रहे, काहे बलाए हो? बल्ले बल्ले, हे बाबू, भैया पढ़ लिख के शहर से आवत हैं। का कहू बिटिया, हमार बेटवा पढ़ लिख के आवत है। तो बहुत खुशी के बात है, हमार बेटवा 20 साल के पूरा होइगा आज। आज हमार बेटवा पढ़ लिख के शहर से आवत है। हे बाबू, बल्ले बल्ले, हमार भैया आवत हैं। हे अम्मा, हे बाबू, पाए लागी। भगवान तुहैं सुखी रखें, लम्बी जिंदगी दिए बेटवा। ए बेटवा, हमार उमर तोहरे लाग जाए, भगवान 100 साल के जिंदगी तुहैं दिए। अरे अम्मा बाबू, आखिर 100 साल के जिंदगी का करबै? अभी जिंदगी तक का तो हमार माई बाबू हमरे साथे रहबै करें। अरे बेटवा, अबहिने थोड़ा हम दुइ परानी मर जात ही, आखिर अबहीं पतोह के सुख जनबै न भएन। आखिर बेटवा के बियाह करब, पतोह लाउब, सास बनब, पतोह के हाथे के खाना खाब, नाती पोता गोदी में खेलाउब, तब मरब बेटवा। इतनी जल्दी ना मरब। हाँ बेटवा, अब बड़ा होइ गए, अब तोहरे बियाहे के बारे में हम सोचत ही। हे कहिए सोचत रहन आई जा, त वही लागे छेदी से बात करी तोहरे रिश्ता के बारे में। ए जी, का कहे? अरे यार मलकिन, काहे इतना चौंकत यहा? जानत यहा कि छेदी के बिटिया के साथे बेटवा के बियाह नान्हन पे तय कइ देहे ही। वही हमरे घर के पतोह बने। ए जी, एका भुलाइ गए, तब हम मना करे रहन, वह गरीब के बिटिया के अपने घर के पतोह ना बनाउब। और बहिनो, हम अपने बाती पटा लिए ही, वह भिखारी के बिटिया के अपने घर के पतोह हम कभौ न स्वीकार करब। अरे यार मलकिन, ई का कहत यहा? अरे यार, हमार जिगरी दोस्त आए, जानत यहा ना तू, दुइनो जने एक दूसरे के ताईं जान दिए के ताईं तैयार रहन। उ दोस्ती के ताईं यार, उ रिश्ता तय करे रहन। ओ बेचारे अपाहिज हैं, और समधिनो नाइन चल बसी। हमरे सहारा तो वही बाटे बेचारे, बिटिया के टेंशन नाई लेहे। और हम वही घरे बियाह करब अपने बेटवा के। ई कभौ ना होए हमरे जितबे। हे मलकिन, अब जतना बोलत ना है ना, उतना हमरे चुरकी पर ना बैठा। माई बाबू कचाहिन शुरू होई गए। ओए बनवारी बेटवा के बियाह तो रूपा के साथे होए। जा करा बियाह, लेकिन आपन पतोह ओका कलमुही कभौ न मानब हम। ए ले अकेले बियाह बेटवा के। बाबू अम्मा गुस्सा होइ गई, का जरूरत रही झगड़ा करे का? हे बनवारी बेटवा, अपने माई का आदत तो जनबे करत है, वही शुरुए से ऐसे हैं। लेकिन रूपा तोहार दोस्त रही ना, तो उन्हीं के साथे तोहार बियाह होए। अरे बाबू, वो बचपना रहा, खेलत कूदत रहे ना, लेकिन अब बचपना थोड़ा है, अब हम बड़ा होइ गा ही और शहर में पढ़े लिखे ही, अच्छा खासा पैसा कमाई थी, कौनो जरूरी है वह गरीब के बिटिया के साथे हमार बियाह होए? हे बेटवा, आज हमें हैरानी होती है कि तू हमार बेटवा हुआ। अरे जवन संस्कार हम तुहका देहे रहन, वह संस्कार नाई ना, कूट कूट के तोहरे माई के संस्कार भरि गा है बनवारी बेटवा। आज तोहार ई बात सुन के हमरे बहुत जोर झटका लागा है। अरे राम, बहुत पिरात है हमरे सीनवा पे। बाबू, का होइ गवा बाबू तुमका? हे भैया, बाबू को उठा के खटिया पर पहुड़ावा जल्दी। बाबू, हे बाबू। ए बहिनी, डॉक्टर के लगे फोन कर तो जल्दी। हाँ भैया, करत ही। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ रामलाल के बिटिया बोलत ही, हमरे बाबू के हार्ट अटैक आइ गा है, जल्दी आइ जा। कितनी देर में? 2 मिनट में। हाँ, जल्दी आवा। हमरे बाबू के का जानी का होइ गा। हे भगवान, हे भैया, ये खाना ना बतलाए के रहा बाबू से तुहका। अम्मा, हे अम्मा, देखा तो बाबू के का होइ गा। हे डॉक्टर साहब, देखा हमरे बाबू के का होइ गा। अरे, ई तो बहुत गंभीर बीमारी है। का होइ गा? का होइ गा हमरे मालिक का? अरे आंटी जी, इनके हार्ट अटैक आवा है। Heart attack? हाँ, हाँ, बनवारी बेटा, इनके आगे ध्यान रख्या कि ये हमेशा खुश रहें। अब दोबारा हार्ट अटैक आवे के नाहीं चाही, नाहीं तो इनका केहू बचाए न पाई। नहीं तो हम सुई दवाई कई देहन इनके, आराम होइ जाए कुछ देर में। लेकिन ध्यान रख्या, कौनो चीज के टेंशन और दुख इनका होई ना। हाँ डॉक्टर साहब, हम पूरा ध्यान रखब अपने बाबू के। बुढ़वा बच गा, मरि गा हुआ तब ठीक रहा। हमार भैया कहत रहे कि बहुत बड़का घरे से दीदी रिश्ता देखे ही बनवारी बेटवा के ताईं हमरे, लेकिन ई बुढ़वा अड़ंगा बनत है, अब तो हार्ट अटैक आइ गा। हमार बेटवा अपने बापे के बात माने, हमार मनबे न करे। अब का हुए, हमरे मालिक मरीज बन गए। ए बाबू, बाबू। ए भैया चिंता न करा, डॉक्टर सुई दवाई कइ के गा है, अब बाबू को होश होइ जाए। अरे राम हो। अरे हमार बेटवा हमसे यही खान कहिस, धने पर घमंड हमें कबहु नाई रहा, लेकिन हमार बेटवा चार पैसा कमाए लाग तो गर्मी देखावत है कि हम रुपया कमाई थी। हे बाबू, हमका माफ कइ दिया, हमका माफ कइ दिया बाबू, हमसे गलती होइ गई। अब हमार बियाह जहाँ करउबा वहीं करब हम, काहे कि तोहरे खुशी में हमार खुशी है। का कहे बेटवा, बियाह करे के ताईं तैयार है? हाँ बाबू, जहाँ कइ देबा बियाह वहीं कइ लेब हम। हाँ बनवारी बेटवा, अपने बाबू के खुशी के ध्यान रखा। हम बहुत खुश ही कि रूपा के साथे हमार भैया बियाह करे के तैयार होइ गए। हमरे जिगरी दोस्त के घर वैसे के वैसे है, बिल्कुल नाय बदला। उम्मीद यह करत ही हमार दोस्तो न बदला होइहैं। हमें विश्वास है अपने दोस्त के ऊपर। अरे रामलाल, ओ समधी। ए काका, यह घर मा रामलाल नाय रहते। अरे बिटिया, ई का कहत यहाँ? हमें पूरा याद है, ई घर हमरे रामलाल दोस्त के आए। ए काका, उ का है ना, रामलाल ई घर बेच दिहिन। बेच दिहिन? कहूँ और चला गए बेच के? हाँ काका, वो हियाँ नाय रहते, अब बहुत बड़ मनई होइ गए ना, बहुत नीक घर बनवाए के हुआँ रहत है। अच्छा, कहाँ रहत है बिटिया? चला रास्ता बताई दी काका, चला जा। तो बहुत बड़ा घर बना है, कौनो बड़ मनई का है। इतना बड़ मनई होइ गए हैं हमार दोस्त, तो देखा हमरे बिटिया के साथे बियाह करत है कि नाहीं। रामलाल, अरे छेदी, आवा हमार जिगरी दोस्त, बैठा समधी। समधी, एकरे मतलब हमार दोस्त दोस्त यहाँ बदला नाई ना। हे बिटिया मलकिन, अरे समधी लावा है, चाय पानी की व्यवस्था करा। आ बताई समधी, तुहें हियाँ देख के इतनी खुशी हमें मिलती है कि हम का बताई। हमार पतोह अब तो बड़ी होइ गई हुए। हाँ समधी, नान के रही हमार बिटिया तो देखे रहा, अब हमार बिटिया बड़ी के होइ गया है। आजे तो हम बात चलाए रहन अपने घरे। हमार बेटवा पढ़ लिख के शहर से आइगा ना, तो हम तो बिहान के प्लान करे रहन कि अउबे अपने पतोह का हाथ मांगे तुहसे। लेकिन अहो भाग हमार, जौन हमार दोस्त हमरे घरे पधार गए आज। बहुत किस्मत वाला ही हमरे दोस्त के हमरे घरे आगमन भवा। अरे यार, अब तो समधी समधी यही, अब दोस्ती कहाँ रिश्ता है? अरे नाही छेदी, पहिले दोस्ती तब समधी। आई गए लंगड़ौनी माहुर काटू, अपने बिटिया के रिश्ता करे हमरे घरे। हना लिया समधी, चाय पिया गरम गरम। अरे समधिन, कड़ी चाय पत्ती और अदरक डाए है ना? हाँ हाँ समधी, बिल्कुल डाए ही, चिंता ना करा। बाबू पाए लागी, रूपा कैसी है? अरे दामाद बाबू, खुश रहा, भगवान तुहें सुखी रखें। अबहीं अपने रूपा के याद रखे, ठीक यहाँ दामाद बाबू। हे समधी, हमार दामाद तो बहुत बड़ा होइगा और समझदार। हे समधी, बेटवा क्या कया है, हमरे तवा है। बतावा समधी, कहिया हमरे पतोह को हमरे घरे पठवत है? हे समधी, वही दिन का इंतजार है, जौने दिन तू बारात लइके अउबा हमरे दुआरे। तो ठीक है समधी, अब बारात के स्वागत का तैयारी करा और हम जल्दी न बारात लइके आउब अपने पतोह के लिए ताए। हे जी, समधी के तैयारी न का करे का है, बेचारे अपाहिज जैसे हैं। समधिन भगवाने खिया चली गई, का जौन है करिहें, बहुत करिहें, मंदिरे में बियाह कई के विदा कई देइहें। अरे माँ, लेकिन मंदिरन में कई दिए हमरे समधी, वह हमरी ताए बहुत है। हे समधी, अपने बिटिया के हम मंदिरे में जरूर कई दीते, लेकिन हमरे मलकिन के सपना रहा कि चाहे दसै बरात यहाँ आवे, लेकिन दुआरे पर से बियाह कई के विदा के हा। हे समधी, ज्यादा तो हमरे शक्ति नाई ना, लेकिन 10 बरतिया लइके चला आया, हम अपने बिटिया के बियाह कई के विदा करा चाहत ही। अरे समधी, चिंता ना करा, हम कुल घरे चलाउब और केहू ना आई। ठीक है। हम ना जाबे ससुरी घरे हे बाबू, हम ना जाबे। हे बिटिया, तोहार बाबू ई सपना जब से तू पैदा भयू तब से देखत रहे कि अपने बिटिया के डोली में बैठाई के विदा करब, हमार बिटिया ससुरे जाए। आज हमार सपना पूर होई गए बिटिया, जाए अपने ससुरे खुश रहा। हे बाबू, तू तो अकेले रह गया, एक गोड़े का करबा बाबू? कैसे टहल करबा सगरो, कैसे बनौबा खाबा, के कमाए खावे बाबू तू का? हे बेटा, टेंशन न लिया, 5000 रुपया महीना अपने दोस्त का हम पठाए जाब, हमारे दोस्त खइहैं पीहैं मौज करिहैं। सुनो बिटिया, हमार दोस्त हीरा है हीरा। अरे इतना हमरे बारे में सोचत है, तुहें तो खुश हुए के चाहिए। जा बिटिया, तुहें कभो बाप को कमी महसूस न हुए, हमारे दोस्त तुमका बहुत खुश रखिहैं। बुढ़ऊ आज से अकेले होई जइहैं, का करें, बिटिया रही सहारा रहा, चली जाती हैं, अब बियाह होइगा, अब अकेले रह गए बेचारू। ए दामाद बाबू, हे समधी, ले जा हमरे बिटिया के, नहीं रोए रोए हमारी बिटिया अपने आप का बेहाल कैले। ले जा समधी। हे बनवारी बेटवा, लेके चला दुल्हन का कार में बैठा। हे रूपा, चला बैठा रूपा। हम अपने बाबू को छोड़ के ना जाबे, हम ना जाबे अपने बाबू को छोड़ के। इतनी रात होई गए, अबहीं बनवारी जी ना आए। बिट्टू ना देखात यहाँ कि वनही से पूछी। बना चाहतिया है, हैं? हमरे बेटवा के साथे सुहाग रात मनाए के। ए सासू अम्मा, ई सब का कहतिया है? अरे हमार बेटवा तोहरे साथे बियाह करे बाय, ओतना कम है, हैं? कि हमरे बेटवा के दिल मा बैठा चाहतिया है? बियाह जरूर होइगा है, लेकिन हम आपन पतोह तुमका कबो न मानब। काहे कि तोहरे भिखन्नी के साथे अपने बेटवा के हम सपना नाई देखे रहन कि बियाह करब। अरे हमार भाई बड़का घरे देखे रहा हमरे बेटवा के बियाह, लेकिन तोहार भिखारी बाप तुहका लावा हमरे बेटवा के गटई लगाए दिहिस। हे सासू अम्मा, ऐसा ना कहा, हम तोहरे सबका कबो शिकायत का मौका ना देब। भले गरीब का बिटिया होई, हरदम तुहे बाबूजी का माई बाप मानब, हम बिटिया बन के रहब सासू अम्मा हमेशा। हाँ, हाँ, भिखारी के बिटिया हुआ तो पूरी कोशिश करबू घर के मालकिन बन जाई, कैसो न कैसे हो। कान खोल के सुन लिया, जौन हमरे मालिक हैं, वनही से रिश्ता जोड़ियो, वही तोहार ससुर हुए। हमसे, हमरे बेटवा से और हमरे बिटिया से दूर रहू, दूर। मोटकऊ, तुमका हम अपने घर के नौकरानी न बनाई, पतोह तो बहुत दूर के बात ही आए। हे भगवान, ई सासू अम्मा का कहत रही? हमरे तो कुछ समझ में ना आवता है। हे बनवारी जी, आज सुहाग रात तोहारी आए। अरे हमारे जान, उ बियाह अपने बाबू खुशी के ताई करे ही, मजबूरी आए हमारे। हम ओकरे साथे आपन जिंदगी थोड़ो बिताउब, हम तो तोहरे साथे बिताउब। ए बनवारी जी, कहत तो वहा कि हमसे प्यार करत है, लेकिन यही प्यार में धोखा ना देहा, काहे कि बहुत देखे ही, बहुत सुने ही दुनिया में प्यार करे वालन का ज्यादा धोखा ही मिलत है। अरे नाही हमारे जान, कभो बनवारी तुहें धोखा न दइहैं, बनवारी के तू दिल मा रहत हू। हे जी, उ का है ना, अगर धोखा देहा हमें कबो, तो हमें जिंदा न पउबा, हम तोहरे बिना मरी जाब। हम तुहें मरई न देब, यमराज से तुहें छीन लाउब। काहे कि बनवारी के सांस हुआ तू, बनवारी के जान हुआ तू। हे चाहत तोहार देख के हम अपने आप का रोक नाई पाएन तुमका प्यार करे से। हे अदब तो तोहरे हम मर मिटी यही। हम सारी जिंदगी तोहरे साथे रहा चाहत ही बनवारी जी। चिंता ना करा, उ का है ना, हमार नौकरी 2 महीना बाद ट्रांसफर होइ जाए शहर का, और वहीं तुमका लइके चलब, और हमहू बियाह कइके दुइनो जने रहबा खोई। और ई जवन बाटे, एकरे साथे समझौता केहे ही, मुसीबत हमरे खोपड़ी पर के, उ यहीं रह के सड़े, उ कभौ न पाए हमसे मनसेधू क सुख है। ए जी, उनके करीब जाबो न कहा, काहे कि हम अपने जिंदगी में सवत न बर्दाश्त करब। अरे हमारे जान, उ एक नौकरानी है, सवत न है तोहारे। जौने दिन हमार बाबू न रहिहैं ना, वही दिन उनका यही घर से धक्का मार के भगाउब। हे बनवारी जी, रात बहुत होई गई, जा तू अपने घरे, हमहू जाई, नहीं तो हेरावा परे। हाँ, हाँ, करिया जा, जाओ, हमहू चली। I love you Banwari ji, I love you, I love you too Banwari ji. वाह देखा, आवत तो हैं। सासू अम्मा जौन कही तौन कही, जिंदगी में अस रात एक्कै दाएं आवत है, खुश होई जाई। हे जी, कब भर से तोहार आशा लखत है, औंघाई के मारा गिर गिर परत ही। एतनी नींद लागत है, कहाँ गा रहा जी, जौन एतनी रात के आवत है? काउ कहियो, कहाँ गा रहे न? हाँ? तुमसे कवन मतलब है कि हम कहाँ गा रहेन, कहाँ से आवत ही, काउ करत ही, तू पूछे वाली के हुआ थू? हे जी, ये काहे कहत हा? तोहरे साथे हमार बियाह भा है, सात जन्म के ताईं तोहरे साथे हम बंध गए ही जी। आखिर एक दूसरे के साथ निभाए का, सुख दुख में शामिल हुए का, सात जन्म के ताईं साथे रहे कसम खाए ही जी। तोहार अर्धांगिनी होई जी, आधा अंग होई तोहार। चुप, एक चुप की हजार चुप। जिंदगी मा भूल जायु कि तू बनवारी का मेहर बनबू। काहे कि तुहका हम आपन नौकरानी न बनाउब। हे जी, ओ बचपन के दोस्ती, ओ बचपन के प्यार भूल गया तू सब कुछ। कवन बचपन का प्यार है, कवन दोस्ती? अरे तू बनवारी से दूर रहियो, काहे कि हम कौनो और लड़की से प्यार करी थी। दोस्ती नान्हे पर रही, अब उन दोस्ती माटी मिलाई दिया माटी मा। हमरे दिल मा वही दोस्ती के कहूँ नाओ निशान नाई ना। दोस्ती तो रह नाई गया है, मेहरारू तो बहुत दूर का बात ही आए। हम मोहिनी से प्यार करी थी, मोहिनी से, वही हमरे दिल का रानी बनी है, वही हमार जिंदगी हुए। तय तैया को नौकरानी रहबे हमरे घरे में बस। यह बतावे आवा रहन, और कान खोल के सुन लिया, तहिका ना हमार माई आपन पतोह माने, ना हम आपन मेहरारू मानी। सिर्फ हमार बाप और हमार बहिन तोरे वाला है बस। और तय जौन है ना हमरे माई के पसंद यह ना हमें। चली है बनवारी का मेहरारू बने मोटकऊ। एक से एक लड़की हमरे पीछे दीवानी है, इनका मोटकऊ का हम राखब। हे भगवान, ई सब का होत है हमरे साथे? शादी के पहिले नहीं दिन, हे भगवान, ई सब का हम सुनत ही? एकरे मतलब, ये हमें न माई के बनाउब। कैसे एका कलमुही के यही घर से हम भगाई? जब तक हमार मनसेधू जिंदा है, तब तक यही जान लिया का यही घर से हम निकाली ना सकित। भैया का अपने फोन कइके बलाए रहेन, अबहीं आए नाय। अरे बहिनी, तू बलावा, तोहार भैया ना आवे। आई गया भैया। हाँ बहिनी, आई गएन। बतावा, कैसे याद किहू हमें? अब तो बहिनी के हमरे बियाहवो कइ लेहे यहाँ। हे भैया, ना पूछा। अरे वका तो हम अपने घर के नौकरानी न बनाई, बियाहे तो बहुत दूर के बात आए। यही के ताई भैया तुहे बलाए ही, कौनो निपटारा बतउत्या, जहिया ये कुलच्छनी के घर से निकाल दी। अब समझ मा आवा, हमार माई मोटकी से केतना नफरत करत ही। अब यही पर मौका है, लगे हाथ माई से और मामा से बात कइ ली अपने मोहिनी के बारे मा। अरे बहिनी, चिंता न करा, हम आई गएन ना। अरे तोहरी ताई बड़का घरे से पतोह लाउब बहिनी, हमरे बहिनी के बड़का घरे से बियाह हुए, वही भिखारी के बिटिया से नाय। कैसे भैया, कैसे हुए? जौन तोहारे जीजा हैं, वह तो पतोहू के पुजारी होई गा हैं, वह भिखन्नी के खोपड़ी पे बैठाए हैं। तो यह डरात ही भैया, ऐसा ना हुए घर के चबिया वका पकड़ाई दे, ओसे पहिले यह कुलच्छनी के घर से भैया भगावा। अरे मामा, पाए लागी। हे भगवान, हमार बेटौना सब सुन लिहिस। अरे मामा, आशीर्वाद न देबा भइने का? ए भइने, खुश रहा हमेशा। ए मामा, घबरा ना, तोहार माई के हम सब बात सुन लिहे ही, तोहरे फैसला से हम खुश ही। खुश है बेटवा हमरे यही फैसला से? आज हमें पता चल गया कि हमार बेटवा हमें सौतेली महतारी नाई मानत, आपन सग महतारी मानत है। आज हमें पता चला हमरे परवरिश में कौनो कमी नाई रही, तभे हमार बेटवा आपन महतारी हमें मानत है। हे माई, जब से होश संभारेन हम, तब से तोहरे न गोदी में खेल खाए के इतना बड़ा भा ही। हे माई, तोहार बात न मानब तो केकइ मानब? हे माई, उ का है ना, वह मोटकी से हमरो दम घुटत है, ओसे छुटकारा देवाई दे माई। हे बेटा, वही के ताई तोहरे मामा के बलाए ही, सोचे का है वह कुलच्छनी कैसे बाहर करे। हे अम्मा, उ का है ना, बाबू के खुशी तो पूरा होई गया है, रूपवा यही घर के पतोह बन गए, लेकिन हे अम्मा, हे मामा, उ का है ना, हम एक ठौरे लड़की से प्यार करी थी, ओकर नाव है मोहिनी। अरे बेटवा, ये का कहत है? अरे माई, घबरा ना, तोहरे मनपसंद के पतोह, वह बड़ मनई खिया का है और बहुत सुंदर है। ए बहिनी, वह लड़की का हम जानी थी। ये का कहत है भैया? हाँ बहिनी, वही लड़किया का है, तोहरे घर का पतोह बनावे का हम सपना देखे रहेन। वही लड़की से बनवारी बेटवा प्यार करत है। हे भगवान, देहा त छप्पर फाड़ के देहा। हे बेटवा, जल्दी से मोहिनी का हमार पतोह बनाए के ले आवा बेटवा हमरे घरे। मोटकी से तो हमार दम घुटत है। हे बेटवा, ले आवा बेटवा जल्दी से। अरे माई, तू कहियो हम बियाह न करी? चला पतोह के स्वागत का तैयारी करा, हम बियाह कइके लावत ही मोहिनी का। आज तो मोटका के खींच के तमाचा लागे। आज हमार बेटवा दूसर बियाह कइले, चाहे रहिहैं, चाहे जइहैं ए घर से। ए घर मा रहिहैं त नौकर न रखे के परे, नौकरानी तो रहे फ्री मा। हमरे बच्ची के 2 महीना होइगा ससुरे गए, कौनो हाल चाल नाई मिली। खिचड़ी नकचात है, लई जाई एक ठी साड़ी समधिन के, एक ठी बिटिया के दे आई, वैसे हाल उचाल ले आई। अरे काका, कहाँ बहरिया यहाँ सबेरे सबेरे? हे पतोहू, आज जात ही अपने बिटिया खिया, आखिर 2 महीना होइगा गए, और यह मनई कहे बपवा लंगड़ा है तो पूछबे नाय करत। यही से हम नाय चाहत ही कि हमार बिटिया केहू के बोली सुने। गरीबिन में पाले ही अपने बिटिया, बहुत लाड प्यार से पाले ही। और हमार घर वाला देखे रहू पतोहू, जाई बिटिया का हाल चाल ले आई, 2-3 दिन बाद लौटब। ठीक है काका, देखे रहब, चिंता ना कर, आराम से आया। बिट्टी से कहि देहा कि तोहार भौजी याद करत ही। ठीक है पतोहू। हे बिट्टी, तोहरे बड़ी जुआँ परी है। हे भौजी, हेरा तू तो इहे जान लिया बरवा चर्रात है। हे बिट्टी, आराम आराम से निकारब, सीधे बैठी रहा। जे निकरावत हुआ तू तो अब तक जुआँ ओराई जाती, लेकिन तोहार मने नाय कहत। ए पतोहू, वो का है ना, बाजार जाई तो जुई के दवाई लाई दी, वह लगाई दिहू। ए बाबूजी, अबहीं 4 दिन बजारिया है, बिट्टी के मूड़े में इतनी जुआँ है कि 4000 जुआँ बढ़ गई हैं, अगर हेरब ना तो 4 दिन में। काउ कहू भौजी? हाँ बिट्टी, 4000 से कम जुआँ ना बढ़ी है 4 दिन में। हे भौजी, तब तो हमरे मुड़वा में जुआँ ही जुआँ देखाई हैं। हे भौजी, हम रोज हेरब, रोज हम हेर के निकाल दिया, नहीं स्कूल जाब तो इहे मनई कहे कि करे जुआँ बिलबिलाती हैं। वही तो कहत ही बिट्टी, हेरवाई लिया चुक जाए। हे अम्मा, तोहरी ताई पतोह लायन तोहरे पसंद के। हे बनवारी बेटवा, ई केका लावा हा पतोह? ई केस पतोह है तोहरे माई के? हे बाबू, अब्बे सब जानी जाबा। हमार पतोह आई गए, यही घर के असली पतोह। असली पतोह? ई सब का होत है सासू अम्मा? ई मेहरारू कवन आए इनके साथे? अरे मलकिन, ई के आए? बतउबो? तबही सुन लिया कान खोल के। ए मोटका, खास कइके तू, अरे तू हमरे मन के नाई रहियो। हम अपने पसंद के अपने बेटवा के बियाह कराए देहेन अब। यही हमार पतोह रहे, और तू रहबू यही घर के नौकरानी। बनवारी बेटवा के तू नाय पसंद अहा, हमरे बनवारी बेटवा के तो मोहिनी पसंद अहै, का वही गुलरी के फूल असी अहै। ए दुलहिन, हमरे बेटवा के तू बहुत पसंद रहे, और हमहू के तू पसंद अहा। यह घर के पतोह हम तुहैं मानत ही, तोहैं हम घर परवेस करी। लोढ़ावा ले लोढ़ावा सगुना शोभा होय, ढेरिया जे पराली सजना घरे आवा, बियटी सोवा सुखा नींद। हे जी, तोहरे हाथ जोड़त ही, तोहरे गोड़े गिरी। यनका आपन मेहरारू ना माना जी, हमार जिंदगी बर्बाद होइ जाए। हमार बाबू लंगड़ा है, अपाहिज है, अगर जनिहैं तो जीते जी मरि जइहैं। हे भैया, ई का कइ देहा तू भौजी के साथे धोखा? हे जी, हमरी ताई सवत न लावा जी, हमरी ताई सवत न लावा, जहाँ से लाया वहीं पठाई दिया। हमार जिंदगी बर्बाद होइ जाए जी। तोहरे गोड़े गिरत ही, हमें माफ कइ दे, जौन गलती करे होई। अपने चरण के दासी हमें बनी रहे दिया। केहू और के साथे हमार प्यार ना बांटा जी। काहे कि सब बर्दाश्त कर सकी थी, अपने जिंदगी में सवत ना है। मोटकऊ, अरे तुहसे बियाह केहेन है अपने बाप के मजबूरी की वजह से। अब हमार बाप ठीक होइगा है, ठीक है, तो तुहू हमरे जिंदगी से चली जा। तोहरे साथे हम खुश नाय ना, हम तो अपने मोहिनी के साथे खुश ही, मोहिनी के। हमार जीवन साथी यही हुए, तोहरे साथे ना हम खुश ही ना हमार माई। मोहिनी से प्यार कहिए से करत ही, और तोहरे साथे बियाह अबहीं चारो महीना नाय भा। हे बेटवा, पतोहू के रिश्ता तो नान्हन ताई होइगा रहा, तू 4 महीना के बतावत ह, 2 महीना के। हे बाबू, वो अनजान में भा रहा। अरे तुमका तो अपने औलाद के और खुशी का कौनो फिकिर नाय ना। सगा बाप होई के, लेकिन हमारे सौतेलिन महतारी हुए, हमरे खुशी का बहुत ध्यान रखती हैं अच्छे से। हम अपने माई के फैसला से खुश ही, काहे कि हमरे माई के खुशी हमरे खुशी में है, और तोहार खुशी अलगे है, तोहरे दोस्त के साथ है, और हमार खुशी हमरे परिवार के साथ ही है। झूठ कहत हा बनवारी बेटवा, झूठ कहत हा। अरे ई सब देखे से पहिले मरि काहे नाई गएन हम, काहे जिंदा ही एका सब देखे के ताई? ए भैया, ई बहुत गलत कहे हा तू। चुप, चुप कर। हे दामाद बाबू, आज हमें पता चली सब नसीब के बात आए। कहा नाई ना, नसीब सबके आपन आपन ही आए। हमरे बिटिया के नसीब मा यह घर के सुख और तोहार अर्धांगिनी बनब नाई लिखा रहा। एक लंगड़ा बाप के बिटिया आए, अपाहिज के। अरे यह समय मा अपाहिज का, लाचार का के सहारा दियत है? जे धक्का न दे दे, उ सहारा न दे। ए बिटिया, चला बिटिया हियाँ से, काहे कि दामाद बाबू अब दूसर बियाह कइ लिहिन। आपन आपन नसीब है बिटिया, तोहरे नसीब मा यही लिखा रहा, यही घर के पतोह बनब तो बिटिया के हाथ में लिखा रहा मोहिनी के। हे मोहिनी बेटा, यह लंगड़ा के बाप के आशीर्वाद है कि जैसे हमरे बिटिया के धोखा दीन है, वैसे तोहका धोखा न दिए। आशीर्वाद दियत ही, तू सुखी रहा। यह लंगड़ा के लगे और कुछ नाई ना बेटवा, यह लंगड़ा लाचार बाप के लगे और कुछ नाई ना आशीर्वाद के अलावा। अरे हम तो गरीब हुई, कीड़ा मकोड़ा, हम तो ठोकर खात ही शुरू से। हमरे सबके नसीब मा कहाँ सुख है? हे रूपा बिटिया, चला, आपन आपन नसीब या बिटिया, तोहरे नसीब मा सुख नाई बदा है। हे मोहिनी, हमका चाहे जे बददुआ देहे हुए, लेकिन हम तोहका बददुआ ना देब। काहे कि हम गरीबी से गुजरी यही, गरीबी में पली बड़ी यही। हम जानी थी तकलीफ है अपने बाप का, जब घर टूट रहा तो ये से तुहे बददुआ ना देब कि तू तकलीफ करा। काहे कि आपन आपन नसीब आए, हमरे नसीब में सुख नाई बदा है तो ना रहे। तोहका बददुआ दई के ना जाब कि तू तकलीफ में रहा, तू तड़पा, सुखी रहा, सदा सुहागन रहा, दूधा नहा, पूता फला। हमार आशीर्वाद तोहरे साथे है मोहिनी। हम तोहरे दोनों जने की जिंदगी से बहुत दूर चली जात ही। अपने बाबू के साथे, अपने बाबू के घरे, अपने बाबू के सहारा बनब। हमरे बाबू का हमरे रहे से बैसा बाबू की सेवा करब, अपने बाबू क कमाब खवाउब। चला बिटिया, ई परिवार तोहरे काबिल नाई ना। अरे एक अपाहिज बाप के दर्द का जनिहैं, जब मनई के अपने बिटिया के ऊपर परे ना, तो ये अपाहिज बाप के दर्द समझ में आए। हे बाबूजी, ऐसा ना कहा बाबूजी, ऐसा ना कहा बाबूजी। बनवारी अपने प्यार के हमरे आँखी में पट्टी बांध देहे रहे, ऐसे हमें नीक बेकार नाई जनान, यही से बियाह कैलेन। आज हमें समझ में आवा कि गरीबी मनई केतना तकलीफ झेलत है। हे बाबूजी, आपन बिटिया समझ के, रूपा क समझ के हमें माफ कइ दिया बाबू, हमें माफ कइ दिया। हे बिटिया, हम तो तोहका कब का माफ कइ देहन, हमरे दिल में कौनो गुस्सा नाई न तोहरी ताई। हम तो अपने बिटिया के नसीब के ठोकत ही, काहे कि आपन आपन नसीब ही है, हमरे बिटिया के नसीब में सुख नाई बदा। नहीं बाबूजी, रूपा दीदी के नसीब में सुख बदा है। नहीं बिटिया, अपाहिज के बिटिया है ना, धन नान दहेज दिए के ताई, तो ऐसे हमरे बिटिया कहाँ सुख बदा है। चला बिटिया। चला बाबूजी। हे रूपा बेटा, हमें माफ कइ दिया, काहे कि हमारे लड़के अपने मन के हैं। ए बाबूजी, तोहरे प्यार में कौनो कमी नाई रही, तू तो पिता बन के हमेशा हमें खुश रख्या है। ना सासू अम्मा के बिटिया बन पाएन, ना अपने पति के चरण के दासी बन पाएन। जात ही बाबूजी, आपन ख्याल रखे। हे बनवारी जी, अरे ऐस मेहरारू तो तू चिराग जलाए के लइके ढूंढबा तबो न पउबा। अपाहिज बाप के बिटिया के धोखा देहे हा, तबो तुहे बददुआ नाई दिया, दुआ दई के जात है। अरे पत्थर दिल रहे वो पिघल जाए। तू कैसे माई पूत बना है जौन एक अपाहिज बाप के ऊपर तरस नाई खात हा? अगर तोहार बाप अपाहिज हुअत, आ गुठला बिट्टी ससुरैतिन हुअती, उनके आदमी यही से दूसर बियाह कई के लाया होत। अब बाबू जाते गिड़गिड़ाते, तबो न रखते, पठाई देते तोरे बहिन का। तो तोहरे दिल पे का गुजरत बनवारी जी, ए सासू अम्मा, का गुजरत तोहरे ऊपर? जो दामाद तोहार दूसर बियाह कइले, तोहरे बिटिया गुजारा ना होत। ए मोहिनी, भगवान करे ऐसे हमरे साथे हुए, जहिया हमरे माई का, हमरे भैया के पता तो चले कि कैसे होत है दर्द बिटिया के, बहिन के। सही कहत यह बहिनी, अपने गलती का हमें पछतावा है। आँख खुली लेकिन देर से। हे रूपा, हमका छोड़ के न जा। ए बेटवा, हमरे पतोह को रोक लिया, जाए न देहा। ऐसे पतोह हमका कहूँ न मिले बेटवा, रोक लिया हमरे पतोह का। हे रूपा माई, ठीक कहती है, हमका छोड़ के न जा, नहीं तो हम तोहरे बिना मरी जाब, जियब ना। ए जी, तुमका छोड़ के हम कहिया जा चाहे नहीं, तू ही तो हमें नाय अपनाया। हे रूपा, हाथ जोड़त ही, हमें माफ कइ दिया यही गलती की ताई। अब हम तोहका हमेशा अपन मेहरारू बनाए के राखब, अपने दिल में राखब। और का कहते, हमेशा तुहें खुश रखब। बस एक मौका दइ दिया अच्छा पति बने के ताई। हे बिटिया, यह गलती के ताई तो भगवानो माफ कइ दिया थे, माफ कइ दिया बिटिया दामाद बाबू का। ठीक है जी, अपने बाबू कहे से तुहें माफ करत ही, तुहका एक मौका फिर देत ही एक नई जिंदगी की शुरुआत करे का। हे भगवान, हमार मेहरारू हमका एक मौका दिहिस, हम बहुत अच्छा पति और बहुत अच्छा जौन है दामाद और बहुत अच्छा बेटवा बन के देखाउब रूपा। हे बनवारी जी, तोहरे यही फैसला से हम बहुत खुशी ही। अब आपन विवाहित जीवन अच्छे से गुजारा, हम चलत ही। काहे कि हम अपने जिंदगी के एक नई शुरुआत कर सकी थी, लेकिन रूपा अपने जिंदगी की शुरुआत करे रही ही। तू जौन है धोखा देहा, वही उम्मीद का फिर से जगावा, फिर से शुरुआत करा। हम आपन जीवन साथी दूसरे के बनाउब, तू रूपा के साथे खुश रहा। ए बिटिया, यह लंगड़ा बाप के आशीर्वाद साथे है कि दूधा नहा पूतो फला, भगवान तुम्हें हमेशा खुश रखें। हे बाबूजी, तोहार आशीर्वाद हमरी ताई अमृत बराबर है। अलविदा, जात ही। हाँ तो भैया बहिनी हरो, कहा है नसीब आपन आपन ही आए। तो ई स्टोरी कहानी आप सबका कैसे लागा, अपन अपन राय जरूर दे जाए एक प्यारा सा कमेंट करके। यही वीडियो से भैया बहिनी हरो सीख का मिली आप सबका, वो बतावत जाया। मीना देवी सुल्तानपुरिया चैनल भैया बहिनी हरो जितना जने सब्सक्राइब न करे हुए कइ लिया जाए, बेल आइकन घंटी प्रेस कर दे, जे कौनो वीडियो डाले तो आप सबके पास सबसे पहले पहुँचे। मिलब भैया बहिनी हरो कल दोपहर 12 बजे कौनो और स्टोरी, कौनो और कहानी के साथ धमाकेदार। तब तक के ताई राम राम, जय हिंद, जय भारत, जय सुल्तानपुर, जय हलियापुर।